भगवान किस कसूर की दी है मुझे सजा। भैया। का हो? कहत ही ना, हम सबसे बड़का वाला भिखारी अही। अगर तोका कुछ देक होए त भगवान हमका एक ही झोला दे हैं, वो स्वर्गलोक से आए भाई, हम कुछ डाल देते यार, भैया। झोला लेके आया, पूरा बोरा लेके चला भाई साहब, झोला के नाम पे। आई बता तो यार, पहली बार तो देखत है। हाँ भैया, हम पहली बार देखत है। हाँ भैया, हम योगी के मठ से आवत है, हम भीख मांगत भैया, हुआँ पैदल ही चला आए। हाँ। हाँ। तब हियाँ तोका रास्ता में का दे, भांत लेने कुछ ना है यार, यहाँ। कुछ है दे दे, राम नाम के, राम नाम के साथ हो दू फलाना ढेकाना, दे दे कुछ खाए पी लेब हम। अरे तो घरे चलते हैं, तोका आटा, गेहूं, चावल कुछ मिलबो करे, तोका रास्ता में का बांट के जौन तोका दे भाई रास्ता में ही है। चला ठीक है, जा भैया। चला ठीक है। जा, हमार तो जुगाड़ होइन ग बा, जौन होए के रहन, कौनो बात नहीं ना। हाँ। भर दे झोली वो मैया मेरी भोली, दर से लौट के न जाऊंगा खाली। ए, केहू बा हो? के है भैया? अरे, हम सबसे बड़का वाला भिखारी है। प्रणाम भौजी। खुश रहा। भिखारी? हाँ। ई बोरा में भीख मांगत है? का बताई भौजी, हमार किस्मत एतना गड़बड़ाई गवा ना कि जना कोनो हल नहीं बा। अब गरीबी चाहे जवन करावे। लागत ना, यह तू भिखारी आटा, कौनो चोर ओर त ना आटा, जौन इतना हल्ला उड़ी बा। आज ले तक कहूँ चोरी नहीं भवा, ना हम कहूँ चोरी करे। अब बताओ, हमार हुलिया देख के एक पागल इंसान रहे तो उहो जान जाए कि हम भिखारी हैं। सूरत से तो ना लागत है तू भिखारी यहाँ। कौनो लूटो के चक्कर में आया का? ना भैया, भगवान नसीब में हमरे जवन दे दे उतने बहुत बा। लूट पाट के का करब हम? अरे का लेबा? जवन भीख में दे देबू ना, उतना हमें हजम हो जाए। हौसे त हमका लागत है दाल में काला कुछ जरूर बा। नाही भौजी, हमें लागत है तोहरे के पहिला बार भिखारी आई बा का? अरे पहिला बार भिखारी तोहरे जैसे आई बा। हाँ। काहे से ऐसे पहिले ना बुढ़वा आवत रहेन। आय? हाँ। वो का है ना भौजी, हमार बाबू चला गए स्वर्गलोक, हाँ। माई हमार चली गई। अभी हमार मतलब कहा थी कि उ का है ना भौजी, हाँ। हमार दादा करत रहेन, हमार परदादा, हमार माई, कुल मतलब कहे के हमारी बा कि पुश्तैनी धंधा बा। अब मतलब पूरा परिवार मांगत रहा। अब पूरा खानदानी असर रहा। हाँ, खानदानी असर बा। अब जब हमार दादा परदादा करत हिम चला गएन, त हमहू सोचे कि जब दादा परदादा भीखै मांगत चला गएन, त हमहू भीखै मांगत भगवान के चरण में प्यारा होइ जाई। ओइसे तहार सोच बहुत ठीक है। हाँ। हमरे दुआरे आई है ना, हाँ। हम तो दे देत ही, हाँ। मगर हमरे गाँव में जिन जाना है तो का पीट लेही। काहे जी? अरे जानता है, ड्रोन उड़त है, हाँ। उड़ाए के बाद घर लूट लेता है, हाँ। गटई काट देता है, चोरी कर लेता है। तोहरे ऊपर कुछ शंका लागत है, मगर दुआरे आई है, दे देत है। कोनो बात नहीं ना। रुका रहा, होमेन के ना है। ए, महारानी के भीख मांगे है, हमार घर झाँक जाई। का है, हम तो देख रहे थे कि आप किस वाले कमरे में से भीख लेके आ रही हैं। अच्छा, तो मतलब तो हकीकत में चोर है ना रे महारानी के? ना, ना भौजी। रुका, रुका, बतावत है। ए भौजी, हम चोर ना है जी। चोर ना? हाँ, ना, ना, हाँ। भाग महारानी के है जगह रे। मतलब आ यहाँ भगवती गढ़ भीख मांगे, जब गए घरे में लई आवे तो कमरा झाँकत है, कौनो कमरा में जुआर होई, आ गया महारानी गढ़ नहीं, गोदी गोदी मार के तार हालत खराब कर दे। सकल सूरत से यह तरह हट्टा कट्टा जनाता है, यहाँ भीख मांगे महारानी गाड़ुआ। बहुत खतरनाक है, काट दे बोटी बोटी। चलिए यार, सारे रास्ता में देश सारे भिखारी भिखारी मिलत रहन, सारे जो है ना, तो जल्दी होत देखी आए कि नहीं आए, फोन लगाए बताई पहले। ऐसे घामो बहुत बा है, पहले छाहे इधर खड़ो फोन लगाई बताई। कसे यार? मान लगा फोनवा सार चुरा लिहस का ससुर जो है ना? कसे यार? ए भोसड़ी वाला साला हमार फोनवा चुरा ले, सरवा चोर निकला रहा है तो। हमका लगा मोबाइल मार सार गोल हो गई, तो जल्दी दौड़ी ना पता लाग सार कहाँ गोल हो गए। ए मलकिनिया, पानी ले आओ, प्यास लगी है हमरे। पानी ना, तोका चार चूल्हा का आगे दे दे भाई, जगाड़ू ना है तो पानी पिए आई यहाँ। पहले पानी ले आओ, पानी, बहुत तेज प्यास लगी है हमरे, पानी लेके पानी ना दाना, आज भिखारी भीख मांगे भेस में आ रहनी, जब गए ओका अंदर भीख देइ ना, तो कमरा झांकत रहनी। किधर गवा? किधर गवा? लाठी है, बाड़ी लेके दौड़ा रहे, महारानी गाड़ा सोझे भागत की गवा। ए बार तोका मना करे थी, घर दुआर छोड़ के जा ना, तो चल देबो लखैरीगिरी करे। रुक जा, अच्छा आवत है, जाए ओकर देखी किधर गवा, बताओ तो सही पहले। गवा? सीधा ही गवा, ऐसे भागत की गवा, पता नहीं कौनी मुड़ा, कौनी नहीं, कहाँ लुकान, कहाँ ना लुकान। अच्छा रुक जाए, दो चार जने बुला ली, तब जाए ढूंढ जाए ओका। बुला लेबा, ढूंढ लेबा, तू तो अच्छा, आवत है। अच्छा शांत रहो, आवत है थोड़ी देर, शांत रहो। रहो, थोड़ी देर ये शांत रहो। तो कहाँ रही है ना, दिमाग खराब करत है ना तू मेहरारू, मन चल तू ना, तोका भगवान मेहरारू बना ले रे। महारानी गाड़ू मना करता ही मानत ना यार। आज है जो गाड़ू मिलो होते ना, ए मेल बारी बारी मारे इतना कि उनकर हालत खराब हो जाए। अच्छा चाप दे जान मार कहाँ। अरे बाप रे बाप, बतावा राम के मर्जी, जवन जवन मेहरारू ये धरती पैदा भई है, लाठी लइके दौड़ाई ले रही। अबहीं तो मामला गड़बड़ाई गया, जुगाड़ पानी नहीं होइ पावा, और ऊपर से लाठी लइके दौड़ा रहे तो मारत को पड़ी पड़ी फूट जात, हम तो कौनो काम के न रहित। हाँ, घर तो ठीक ही ठाक बा, चलत ही घरे। हाँ, ये घरे तू ना का हो? नहीं। बोहनी ना भा है। हाँ। ई घर का झांकत रहे तू? भैया, हम भीख मांगत हई। कहूँ बे, त ई बताओ तई। हाँ। कहूँ त ऊ त ना है? का? जौन दिना में आए देखा थे, सजवा का गायब कर देते। अरे माई, माई भैया, हम उ सब नहीं, तुमका चोर समझा था भैया। शकल से तो ऐसे नहीं लागत है तई। भैया, का बताई? इतना बड़का बोरा ले, देखो, बोरा पूरा खाली पड़ा बा तोर। भैया, का बताई? हाँ। बोहनी ना आई बा। बोहनी ना आई बा, दोपहर होइगी तोर बोहनी अबे तक ना आई भाई। अबहीं घरे निकलबई भाई, पैदल आई। भिखारी को, ई कौन तू समय अटक भाई, दोपहरिया में निकल आई के? उ का है भैया, सबेरे सब कामे में भिड़ान रहती, त हम कहे दोपहरिया में हीचा जाए ठीक रहे। एका ना बतावे पावत कि दोपहरिया में मनई सोवत रहे, पहले जब हम रास्ता देखब। नाहीं, नाहीं भैया, हाँ। हम आज तक अपने कसम खाते भैया, ई सब ना करी, पेट पाले खातिर चाहे जवन करी। ससुर भेष यह तरीके के बनाए नहीं है, जैसे कोनो हकीकत में भिखारी भैया, बहुत हकीकत भिखारी भैया। एक घूम। भिखारी के सोने के बाली कहाँ से पाई गया था? भैया, हम जान गए तो हम बहुत बड़ा भिखारी है। का कहे? मतलब हम बहुत बड़ा भिखारी है। निकल ले, निकल ले। ये सारा है इनका समझ ही में नहीं आवत है, कौन चोर है, हमें ना समझ में आवत है। केहू कहत बाटे दिना में आया घर देखत है, केहू कहत रतिया में गायब कइ देत है। रहा दे, संझा का अपन घर रखाव, कहूँ सार सब दिन में देखे बाटे, संझा का गायब न कइ देस तो जा अपने तई घरे से फटाफट काम कर ले, बताइए का हम। सरवा कहाँ गोल हो भोसड़ी वाला भाई, मिलबे ना हो, मोबाइलियो मारे रहा, ये घरे जा बाबू लती हो करे तू। कहीं सारे रोज तो मोबाइल हेरवाए रहत। ए भैया, कहो, इधर एक ही कोनो भिखारी का यार, बोरा लग, बड़ा बोरा। ए भाई, हम ऊ के ढूंढत यार, हमरे घर मारे ससुरवा ना, वो हमें मेरे वो झांकत रहने यार। अरे भाई, से हमका रास्ता मिला, कहा भीख दे दे हमका यार, हियां तो ओकर रास्ता हम कहा दे, तब तक हमसे साथ टकरान, ओकर बाद हम आगे चला गए, वो देखा थे पहुंच के जो हमारा मोबाइल का यार, हेरा सार मिलते ना बाटे। ए भाई, ओका हेरा यार, वो जानता आजकल अफवाह चलता है ना, वो ऐसा भिखारी के रूप देख आवत ही, चोरी करत है, वो हमरे मेरे वो झांकत रहा सर। ए भाई, हेरा हमार मोबाइल ये जो चला यार, ओके, चला ढूंढ के, चला। ऐसा ना होए, पता लाग दिन में देखे, हाँ, रात के पता लाग लूट ले जो ना है। भाई, एक ढूंढे पड़े यार, पकड़न है भाई, दिक्कत खड़ी हो जाए, चली। एक काम करा, चला, देखा जाए पहले गाँव में। भैया। का? कहा ताई ना, बहुत, बहुत, बहुत बड़का मुसीबत आई गा भैया, कुछ भीख दे देते, हमरो रोजी रोजियार परिवार चलत रहत। भीख मांगत हा का? हाँ भैया, का करी, करम के दोष बा और कुछ नाहीं। हमके ये गोबरिया लगवाए लेता तो का दे देत कुछ। भैया देखा जानत हा, अगर हम गोबरी लगवावे लगा पूरा दिन खराब होइ जाए, अगर कुछ और दे देते तब होइ जात काम फिट हमार। यार इतना हट्टा कट्टा कुछ काम कराए लेते, 10-20 दे देत, हम अकेले परेशान है। वो का है ना, पुश्तैनी चला आवत बा, तो ही खातिर हम करत है। फकीर है कि भिखमंगा? भिखमंगा है भैया। भिखमंगा है, हाँ? हाँ। लड़िया बहचड़िया वाले में कहा का? हाँ, हाँ, लड़िया बहचड़िया वाले में के। वही में के भैया। तो रुका, तू बैठा, हम जाई लेके आवत है। ठीक भैया, ठीक। यहीं बैठा। हाँ, यहीं बैठी भैया। हाँ। ठीक है। लेके आवत है। ठीक भैया, ठीक। हाँ, ये तो कुछ जुगाड़ ना दिखाता है रे बाबा। चला, कोनो बात नहीं ना, पैसा ही तो 300 जुगाड़ हो ही जाए। हाँ। ये देखो, प्याज उआज बा, नहीं, नहीं, पाइप वाला बा। अब गड़बड़ाई जाए, पियरिया भर ले का, एक पौवा लोहा काम होइ जाए। ठीक। हाँ भैया। ई का करता है? कहत ही भैया, भिखिया दे दे। भिखिया दे दे? हाँ। इहाँ का तख्ता से का उठावत रहे? भैया, कहत ही झारत रहे, हम कहे का। बाहर कौन काम आए झारे के? अरे झारत रहे, बैठे ही ना। अब बोरा दिखावा। बोरा? हाँ। भैया, कबाड़ा बीने रहे ना। कबाड़ है? हाँ। ई तो पाइप ये धरी रहे। नहीं भैया। तो का सारे गिराए के रहे, पहले रुक। कहाँ कहे दो भिखारी में? भैया, गलती कहाँ कहे? गलती हो गई? भैया। निकाल पाइप। भैया। पाइप निकाल। भैया, कबाड़े में पाए। कबाड़ ना है, हमार पाइप है। तो साले चोर है। नहीं भैया, चोर ना है। निकाल पाइप। कसम से कहा दे, चोर निकाल, नहीं। निकाल पहले, निकाल तो बताई। भैया, चोर ना भाई। चोर है साले। ना भैया। जौन खनकत है वो निकाल। भैया, वो लोहा, वो पाए रहे रास्ता में। ना, रास्ता में पाए ना रे, कटिया अटे हो, फंसा हो गया। ये, निकाल। ले भैया, ले ले। चला, तू चला बहरे, तोहार हम मरम्मत करी। भैया, कहा था ना, कहा था भैया, जाए दे। चला पहले आवा, बहरे आवा। अरे, अरे, चोर है ना? नहीं भैया। चोर है ना? चोर है ना? नहीं भैया। का चोर है? कुछ नहीं भैया। हाँ? चोर साले। नहीं। बोला नहीं कि तू ये चोरी करे है यार? नहीं भैया। तेरी ऐसी कैसे में? भैया, कुछ नहीं। हाँ? का है यार? ए भैया, पाइप चुरा लेत रहे यार। पाइप? हाँ। ई सरवा हमार घर जाकर रहिए, तोरे के पहुँची है? नहीं हाँ, भैया, ये, गलती हो गई भैया। अरे। सुन लो पहले। हाँ। ई जौन कहा ना है, कहा ना है, कोनो नहीं है, दिना दिना हम घर देखे रहते भैया। कहाँ घर जाए? कहाँ जाता है इनका? पहले कुटैया होए, मरम्मत होए। कूट दे। नहीं भैया, आज भैया गलती हो गई भैया, मेरे आगे पीछे क्यों ना आए बा? नहीं, तोरे आगे, हाँ। पुलिस उलिस ना बुलावा। हाँ। पुलिस गए लिया, दे दे 200, 400, 500। सही हटे। इनका ही कूट काट लंबा कहीं। नहीं भैया, नहीं भैया। कई जने घंटा कटा पहले का बताओ। नहीं भैया। कितना लूटे पहले बताओ। भैया, क्या कई जने घंटा कटा के बताओ। भैया, एक जने के पास। एक जने के? एक जने। हाँ? इनका न्यूरा। भैया, ये, ये, सारे। ये, भाई, ये, ये, हाँ, ये, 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 मोबाइल। हाँ यार, मोबाइल, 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 या ले वो, मार सारे के। ये मोबाइल बा। ये मोबाइल है। मार सारे का। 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 ये क्या है? अबे, एक चलो रोडी पे। एक दिन पुलिस उलिस देखे, केस है। इनका ले चला, ले चला, उठा। ले चला, इनका पकड़ा। उठावा। पुलिस उलिस देख के उठता ही ना जा। पता नहीं सारे यार। ले चला, ले चला, सारे।